देहिया तो तनई बनी बा बाबू। चुप, देखा नहीं है ताई, हाँ, कैसे इतना चुंगुर गवा बा। का बताई, ए घाम में कोना तर गोड़त गोड़त सरवा के पेट सर पिराई लगा बा। बतावा, इतना घाम लागत रहा, चली एक लोटा चपक के पानी पी तो बताई। थकी के मन लगा। देखा, देखा महारानी के कैसन लड़ी है। बताओ, घामे में से हम इतना खट के आवत है, और एक लोटा पानी के पूछे के कहा, हियाँ टांग फैला के आराम से लड़ी है। काहे पतोहिया? उधर बा बुढ़ऊ, कैसे सटाया आवत है? अरे कैसन सटा कहाँ आवत है यार? ये बताओ, काहे हम इतना घामे में कौन आतर गोड़ के आवत है खेते का? अटल, तो एक लोटा पानी नहीं पूछ सकते? पानी पूछी ताके, हाँ? अब तू कैसा सटा सट भीतरे घुसुरा चला आवत है? लागत है निक छिनरई है। अरे पतोहिया, ई का कहते? हरामजादी के अपने जुबान में लगाम रखा कर, समझे? बताओ, तू के अपने कोठरी में लड़की ना, तो हमरे कोठरी में का करे खातिर वो लड़ गए? हाँ, तो तू नहीं रहा खेते से हमारे घर, तो वो लड़ गए, तो तार चाट ली, हाँ न? चाट ली, हाँ। जा, जा, बहुआ छिलफा, जो एक लोटा पानी लियाओ। हाँ, एक लोटा पानी लियाओ। मार खट के आवत है गाड़ी के बले ना, जात है ले आवे। कैसे बोलत है रे? बताओ, इतना ए घामे में कौन आतर गोड़ के हमें आवत है? एने लगी बा हम बाजार करे गए रहन, यहाँ पिज्जा बर्गर खाए गए रहन, है कि नहीं? ला बाबू। दे। जे खाना ले आओ, जे तुरंत खाना ले आओ। भाई के टाइम तो बताई मस्की, इतना सर पेट पिराता। कहो बाबू, खाना तो बनाए नहीं है। अरे हरामजादी, तोर दिमाग खराब बा या? इतना हम घाम में खट के आवत है, खाना ना पाऊ। हाँ, तो हम सोत न रहन बाबू, आ सुबेरन जब से उठी है, घर धंधा कई के बस लेट गए, हमार पेटे में दर्द रहा। करे तोर होइया बा कि पेट पिराता? का कहत है बाबू, होइया बात है? हम ठीक है कहत है, जब काम के समय आ, कतौ मूड़, कतौ पेट पिराए लगे। बताओ, हम खट के हैं घाम में आवत है, अब तो ना तो मस्ती सूझता, तब तो खाए ली अपने खाती, बिस्कुट नमकीन धरे रही, खा के बस पानी पी के पटिया जाई। केहू कहत है का कि हमरे आप मर जावे? हाँ? अच्छा, कहीं आ जात है तो का करी? हाँ, हाँ, जब काम आए ना, तबही मर जाओ, तोरे धरत है। जा, आज बनावा खा। करे, अच्छा, ई बता, बिटिया बनाए बा? हाँ, बनइही काहे ना, हम नहीं कोनो बिटिया तोहार बनाए हैं, छुछुआत है ना घरे, वो घरे। चली देखी, वो बनाए बा कि नहीं? जा बन देखा। करे बिटिया? का है बाबू? ईटा यहाँ रखा हुआ था। और का तोहर मुड़वा पर रखी का? कैसे बोला तो तुमने रे बताए हैं, घामे में कौन आकर गोड़ गया होते ना कर, नहीं देखात बाटे? हाँ, तो ये मचका वाला है, तू देख सकता है? ये रखा बाटे, चिंता लगत बाटे। ये ना सोचबे कि रखी दे। अच्छा, ये दुनिया भर के बकवास छोड़, चल हमके खाना दे, बताई। बनाए हैं भौजी खइही। जा मांगा कहाँ रहे उन्हीं से? करे तरह के दिमाग खराब बा। हाँ? इतना धूप के मारा हमार पेट जरत बा आगे कि नहीं? अब तोहन के लगी बा कि कैसे तूने हारी हुसा मचाए है, हाँ? उन्हा सुबेरा से बासन भर माजी में पलहरे हैं टांग फैला के ना कहबे। करे हम ओसे पूछा तो तक कहत बाटे कि तै गई रहे घूमे कुल गाँव। हाँ, गई रहन घूमे। उनसे पूछता का ना, वो गए रहन छुछुआई, बोलाए रहन पान ठेला खंगा। आए तो रहन ना, जंग बगल के उनका देवर हन। उन्होंने सारे तो पहुँच ही रहा थी। चला बना है हुरा एक टाठी, तू ही उन्हों बोलाए आवे। मैं तो नहीं, उनके लिए पढ़ाई रही। चल, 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 ठीक है। चल, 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 जल्दी चल। पेट फाटा। चल, जल्दी। रेंग जावे। तुम्हें देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब प्यार होता है दीवाना सनम। ई पहिले बतावा, तू इहाँ बैठ के फूल फुलैया खूब गोड़त गाड़त है, और तहार बाबू उहाँ हमार नीच मांस लेत हैं, खाई लेत हैं जीतल। देखा तो तैस सीधा ही है। हाँ, तो ऐसे जीते नहीं, मार नीच लेत हैं, कजिया करे हैं वहाँ। काहे खातिर कजिया करे हन रे? ओ बुढ़ाई में पगलाई गे हन। हाँ, तो बुढ़ाई में पगलान हो चाहे जवान भव, हमसे नहीं मतलब बा। एको बात हमार पेट पिरात बाटे, अउते मार हलहलाइ लगेन, आ खाना माँगत हैं। ई बुढ़वा देखइ के बा, बतावा पहिले, खाए के पटियान दइहीं, न कउनो काम न धंधा करिहीं, हाँ, अहीं गचर गचर मरिहीं। आ तू तो काम करत है, ओ कहन का हम कहे खेत गोड़ई गाड़ई, आ तू तो फूल गोड़त है, नीचे तो हम हैं। काते खनवा बनाए हो? आज हमार कहत है ना तबियत नहीं सही बा, पेट पिराता। तो गाड़ी लाई अपन। गाड़ी काहे लगवा? एक जनी जहाँ है ना बहनिया हो, तहार बिट्टी, जा देखा उनसे बनाए होइहीं। मतलब आज खाए भी नहीं मार डलबू तू, हाँ? लग गई हो। जा बुढ़ऊ से फुसलावा के जाते कुछ खवबई करे। ओ का खवई, का वो बनाई ही चूल्हा में सकई? अरे बिट्टी वो बनाए हैं इन्हें। वो गए हैं हूँ देख के, तू ही बैठा रहे। बैठा रहे। पहले बतावा, वो चाहते फूल लगाए दे, बढ़िया गमगमात रहे हम दुआर। नहीं जाने, सीधा चलो बाबू से पूछा, बाबू हमके कतना गारी देहेन। चलो, क्या देखी तक। हाँ, चलो। बुढ़उए परेशान कइ देत अरे हैं। भाई, चल रहे तहरे बाबू का ना, एक दिन हम मोछा माख लेबे उनका। मोछा तई माख लेबे? लाज शरम नाही रहूं के लागत हो मोछा माख लेइहीं। ओ, अबहीं त जान ला संतुष्टि मिला पेटे में सार। इतना कब के मेघा उछड़त रहन। अबहीं त जान ला जैसे बोरा फूल गवा पेटा। बहुत मजा आई दाल भात सरपोटई में। का पगला, ये फूल सूंघत है चमेली के, तोहरे लाज शरम नाहीं आवत? कहत है ओके काहे के बिगड़त है, खाई लेत है जीते यार, तोहरे लाज शरम नाहीं आवत? करे तोसे के कहेस कि हम ओके खाई लेत है जीते? आ? मेहरारू कहे और के कहे, जेके खात है रात दिन। कहे अगर खात होई त ई खड़ी रहत, कब्बई टपक गई होत है। काहे के बिगड़त है, ई पहिले बताओ। जब तई अपने दिमाग से सोच, जब बता कौन आतर गोड़ के आउब, फरुआ भांज के आउब, जब घामे में खाना न मिले त कैसन लागे? कैसन लागे, कैसन? गुस्सा न चढ़े? गुस्सा न चढ़े, तो ओकर पेट पिरात रहा। जितना पेट पिरात रहा, सब हमें पता ही बा। जितना ड्रामा करत थी ना, सब पता बा हमें। इतनी दिन तो पेट पिरात रहा, अब जब चार दिन काम आए तो ओलर जाई। पेट पिराता, मूड़ पिराता, गोड़ पिराता, दुनिया भर के करे लगी नौटंकी। तू हमेशा झगड़ा पर रहत है, जान ले। झगड़ा पर हम नहीं रही, झगड़ा पर तोर मेहर रहत ही, उ झगड़ा करवावत ही तब होत। न ओलरी होती तो झगड़ा होबे न करत। चला अच्छा घरे चला। घरवा चलबे करे और कहीं बनवास ले जाई है। चला। जाने। अरे लाज शरम बा। देखी रे, देखी रे, लुच्चा ताई। देख, देख, अब वही धरना फेर करे बा। अब उठाई के गवन है ना, फेर पढ़री बा। चुप रहा बुढ़ऊ। का पटाई दे, का उठाई के गया हा त? पिरावे न करे, देखत है ना, ऐसे ही ककलात है। अरे तो तुहूँ अब तो सही ही रहू, हमरे लगवा गई रहू ते। अरे तो जबरदस्ती रहा सही। सब एक नौटंकी रहती। देख बेटा ना, हम साफ बताई थे, आजकल के पतोहुन का हम देखी थे ना, रच के गोड़ पिराले, लगे ओला रहे, ये नौटंकी है घरे का रहत है। अरे लाज शरम नहीं आवत, खाना बने टाइम टाइम से न देबू, बुढ़ापा आदमी। बता, अब हमार बिटिया तो सुखाए के रास्ता होन जात हैं, तोहरा लाज शरम नहीं आवत बा। जतनी दिन हमार बुढ़िया रही, कोचा पोई पोई देती रही, बढ़िया मोटात रहे, लेकिन जब से इन्हन के हाथे का खाए लगन, झुराई के राठा होन जात है। देहिया तो तनई बनी बा बाबू। चुप रह, देखो नहीं है ताई, पेट से इतना चुंगुर गवा बा। लेकिन बाबू, पेटवा ता तो उठा दिखात बा। अरे तो सारे भाई खावा है। बा खाना बनावा का? हाँ, हाँ, जहू। बनाए बा हमार बिटिया तब बा। आ एकरे माथे रही तो ना, अब लग कब्बे हमने हमार अर्थी उठ देते। चला खाना बन के जाई, हम खाई तब ना बाबू। हाँ, हाँ, जहूरा। ये तो तू चाहत रहा, ये कैसे खाना मिल जाए तो बस? टाइम टाइम से बनाई देवा करत हूँ। कहो बाबू, अनदिना बनाई के देत रहन, एक दिना मान लो दर्द होई गवा, तो तू लोग खाई ले दूसरे के यहाँ, हमार बिना आजे बतलाई लेगा। अब हम बिटिया ना बनाए होते तो तै खा देते? हाँ? भला ना बुढ़ऊ देखी कहियो ना तू ओलरता। अरे जा तू। बैठा बाबू, बैठ। भगवान कहे हमार दिन में आवई ओलर तोहन की नहीं। का थई इतना न पतोहन के गरमावा कर, न पतोहिया ही साथ दे। चुप रह। जे दिन हमार बिटिया रहे, ते दिन बने के खवाए। एकरे माथे तक तनिको भी न रहा। नहीं मार ले, पता चली गुस्सा में कहियो जहर दे दे से टपक गई। तो का हो, तो कोना तर गोड़ ले है? हाँ, हाँ, कोना तर गोड़ ले। अब काल्हि से लाइना लगाओ शुरू, आ एके ले जाए। ए साल हम लेबर लगवाउब ना, हम बताई देते पहिले। अरे, निहुरी नहीं पावत। निहुरी नहीं तो पटिया ला दे, निहुर जाए। ए साल लाइना लगवावे के बा। लेबर सेबर ना लगी, पैसा कौड़ी बा नहीं। आन साल रहत रहत तू बाहर रहत रहा, भेजत रहत हजार, मतलब खाड़ भेजत रहत, झंगड़ा लग जात ला लाइनो। ऐसा तो तू मेहर के पीछे लग गवा है, तो लग माना यहाँ चलत ना बाबू जाए के। तब होई के जा, जा लगाया काल्हि से लाइना। हम घरे बैठी रह, भैंसिन के कोई कबार डारब। बैठा रहबा घरे? नाही, चल हम उही तरी निहुरे निहुरे बुढ़ाई दम लगाई। जिए के चार दिन से दुई दिन में मर जाई। तो भैया रे, कॉमेडी बनावन, जौन जहाँ गलती हो क्षमा करत जा, जा लाइक कर देवा करे, शेयर कर देवा करे, जी नया रहा सब्सक्राइब कर देवा करे, पूरा वीडियो देखत जा, जा। जय हिंद, जय भारत।